काका, का हाल चाल है? तर तबीयत ठीक है? सुनन रहा तोहर तबीयतवा कुछ गड़बड़ है, तो हम कहन चली तिका हाल चाल लइ ली काका के। घरा गयन तो वो सब कहिन कि वही खेतवा कलैया गा है, तो हम कहन लाओ चला जा खेतवा कलैया भाई। हाँ भइया, ठीक है, जनते हो उमर होइ गवा, देखते हो तो कुछ ना कुछ तो लागे रहत है भइया। हाँ काका, सही कहत हौ, यही उमरिया में कुछ ना कुछ तो लागे रहत है, देहिया जवाब वैसे दइ दियत है। बैठो भइया, काहे खड़ा हो तोहरे सब? तब काका, ओटवा डारे जाबो बिहान? अब देखो भइया, केउ लइके जाई तो जाब, डारि आइब। यह साल तो काका खाली चारी ओर है चुनाव के चर्चा, चुनाव। जहाँ देख ले चर चौराहे पे चाहे दुकानी पे चार जने बैठ के झाँव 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 झाँव, यह जीतिहैं, वह जीतिहैं, वह हरिहैं, वह जीतिहैं। उनके देख लिहो तू, उनके देख लिहो तू, यह खाली होत है यह साल। अरे चिरौजी भइया, एहम तो कान केतना जने मार कइ लियत हैं हो आपसै में, न लेनी न देनी, अपने मूड़ फोड़ लियत हैं सब यही में। हाँ काका, एकदम सही कहत हो। नेता लोग के कौन नेता चुनाव आए बा, अब बहिरे आ हैं गाँव गाँव घरे घरे जाए गोड़ धरत हैं सबके। अब जैसे ही चुनाव खतम भा ओकरे बाद 5 साल तक फिर देखे के नाहीं पइबो काका। इनके सबके तो यह काम है नेता लोग के, जनता आपसै में मर मिटत बा इनके पीछे, वो अलगे पगलान जाती बा। काका जय जय राम, जय जय राम काका। किए हो भइया? अरे काका, विधायक बदलू प्रसाद भइया हुए। हाँ हाँ भइया, देखेन हम चौंक गन, हम कहें के आइ गे दादा पिछवा से खड़ा होइके बोलत बा। जय राम बदलू भइया, जय राम, का हाल चाल बा? भइया, यह चुनाव तैयारी चलत बा, आप सबका आशीर्वाद लिए आए रहन है। जैसे काका, गाँव का सबसे सम्मानित व्यक्ति आप ही लोग हो, तो बिना आप सबके मिले हमरे सबका कमवा होए वाला नाई बा। जब तक आप सब हाथ नाई रखबोई, तब तक काम नाई होई काका। के हो भइया? काका, विधायक बदलू प्रसाद हुए। पहचाने नाई का काका? नाई चीन्ह पाएन भइया, वह 5 साल पहिले देखेन रहा जब चुनौवा तबकी वाला आए रहा, अब ओकरे बाद अब यह देखित बाय। अरे तब का करबो काका, ई तो सब नेतन के रीत रिवाज है होई के बात है अब। हाँ, कि जब चुनाव आवे तब घरे घरे जाए सबके गोड़ धरे, ओकरे बाद जैसे चुनाव खतम होइ जाए फिर 5 साल तक देखे के नाई पइबो इन्हें सबका। अरे नाई काका, अइसन बात बिल्कुल नाई है। अबकी आशीर्वाद दइ दो, ओकरे बाद देखो घर ही हम मिलब तोहरे सबके आए आए। काका, अबकी जो हमें सब जने जिताए दिहो तो जतना नाली नूली, सड़क, खड़ंजा अड़ंजा बचा है गाँव का, सब कुछ एकदम चिक्कन कइ दियब। कौनो शिकायत का मौका मिली नाई। इजुली बिजुली जवन भी सब टूट फाट है, एकदम सब फ्रेश होइ जाई पूरा। अबकी काका, गाँव के चारी ओर पक्की रोड एकदम लक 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 चमकी और बिजुली खम्भा लाग जाई, बिजुलियो जली, 24 घंटा बिजुली मिली और घर भर के आवास, पूरे गाँव भर के आवास और लैट्रिन बाथरूम सब कुछ दिलवा दूंगा काका अबकी जीते के बाद। ई वादा कइ के जाइत बा आप सबसे। चुप रह तो नास भर नहीं का, एक्को शब्द बोलेउ ना, बस बताए दीत बा। बदलू, एक चीज हमार काने में अपने बैठा लेहो कि अब जनता होशियार होइ गई बा, अब उ पागल जनता नाई रहि गई बा, ठीक है ना? कि जब चुनाव के समय आवे तब घरे घरे आवो, नीक नीक चीज बतुआए के कि मैं ये कर दूंगा, मैं वो कर दूंगा, मैं खड़ंजा बनवा दूंगा, पक्की करवा दूंगा, हई कर दूंगा, 24 घंटे बिजली दिलवा दूं। अरे आखिर में अबहीं तक तो तू ही रहो, काहे ना कह दिहो भइया कि अबकी कहूँ ऊपरा से कुछ गिरे वाला है अबकी। हाँ काका, मने जब चुनाव आवत है तो इनके सबके इतना लंबी लिस्ट बनी रही, जो वहाँ से आधा कमवा कइ दिए ना तो जनता एकदम खुश रहे। अरे तो चिरौजी भइया, जब कमवा करे लगिहैं तो फॉर्च्यूनरों में बैठ के घूमी के दिल्ली, दौलताबाद और गोरखपुर, लखनऊ। मने ई जौन लिस्टिया इतना लंबी गिनावत हो कि ये कर दूंगा, वो कर दूंगा, अबहीं तक तो तुहीं रहो, तो काहे नाई किहो? केउ तुहें पकड़े रहा, केउ मना किहे रहा, आखिर में काहे नाई किहो अबहीं तक? कि जब चुनौवा आवत है तबे याद आवत है कि चलो जनता के बुरबक बनाए फिर से वोटवा लइके और जीत जाई, फिर 5 साल मौज करी। नाई काका, बात तो आपका सही है, गलती तो भय हमरे सबसे, लेकिन अब दोबारा अइसन गलती नाई हुई। समय बदल के बदलू भइया, बदलाव लाओ अब। मने अगर साल में तोहरे सब एक दाईं एक एक ब्लाके में चौपाल लगाए के और जनता जनार्दन के कुछ समस्या सुन लिया करो, तो जनता खुश रहे और ई वोट मांगे के जरूरत नाई पड़ी तब तोहरे सबका। हाँ भइया, जब जनता के बीच में रहबो, ओकरे सुख दुख में कामे अइबो, ओसे मिलबो भेटाबो, बातचीत करा करबो, तो ई कुल वोट वोट मांगे कामे न लागी, तुहें वैसे सब दइ दी वोटवा। लेकिन अब तू 5 साल गायब रहो, जब चुनाव आई तब फिर चलबो निकर के घरे घरे आके गोड़ धरबो, तो किया वोट दे बताओ? अब उ जनता नाई रहि गवा भइया। हाँ बदलू भइया, अब अपने अंदर परिवर्तन लाओ, अब जनता के बीच में रहे के कोशिश करो भइया, काहे से समय बदल गवा, जनता अब होशियार होइ गए बात है। और भैया, फॉर्च्यूनर से घूमे काम चले वाला नाई है, कुछ काम धाम करबो, जनता के बीच में रहबो तो जनतो खुश रही, तोहरो काम हुआ करी। काका, बात तो आप सब एकदम ठीक कहत हो, मानित है गलती हुआ है, लेकिन अब ऐसन गलती नाई हुई। आशीर्वाद दिहो काका, अबकी शिकायत का मौका बिल्कुल नाई दियब। ई काका नेता बदलू प्रसाद का वादा है आप सबसे। हाँ काका, अबकी संभार दियो, जो दोबारा ऐसन गलती करिहैं तो मोहारे पर से सीधे भगाई दियो। ठीक है भैया, जाओ, वोटवा तो दीना ही जाई, लेकिन बदलाव लाओ, ये जरूरी है।